तोहका ना, तोहका केहू मरवैया ना आए ना, कि तोहका ऐसे ऊपर से नीचे ताईं छोल दे। जौन जब देखा तब रोज तैयार तू भई है ना। का जनी का अम्मा, तू जब हम बाजार जाए लगे तब तू ये बोला तू, अबे हम गए नाही। तोहका नहीं बढ़ाए यहाँ, अगर हमार चले ना तोहरे बोकलवा उधेड़ देई। कहाँ जात या सज संवर के? ए अम्मा, बाजार जात रहे, बस तनिक काम रहा। कौन काम है रोज के तोहार बाजार जाए के? अरे रोज कहाँ जाती, अबे तो कल ही तो गए रहे हैं, आज जात ही। वहाँ दिने हम गए रहे, हम देखे ऐसे ऐसे घूंघट काढ़े रहू, ऐसे गोलगप्पा लीले के रहू हो। जब हो तब तू कब अम्मा हमका देख लू? हाँ, चटइन के मन करत रहत जब देखा। वो तो हम कल नहीं परसों खाए रहे हैं। तब का कहती है कि हम जाते घूमे? तो घूमे कहाँ का अम्मी, तनी अम्मा तनी काम आ, वही जात रहे बाजार। कौन काम है तोहार? जब देखा तो रोज पगराऊ कती है। कहाँ रोज जात है अम्मा? अब तू कब गए, हमको बतायो ना रहू। आ ऊ एक खिया है हमार, न कतौ आवे पावे, न कतौ जाए पावे, न कुछ, न कुछ। आ इनका जब देखा या सज गई हैं, सज संवर के आराम से बैठी हैं, चली हम बाजार जाती हैं करे। आ ऊ सारा पैरा पुलुई है, सब आपन करत यहाँ उल्टा सीधे, ओसी कौनो मतलब ना रहते। तोहका ना, तोहका केहू मरवैया ना आए ना, कि तोहका ऐसे ऊपर से नीचे ताईं छोल दे। जौन जब देखा तब रोज तैयार तू भई है ना। का जनी का अम्मा, तू जब हम बाजार जाए लगे तब तू ये बोला तू, अबे हम गए नाही। तोहका नहीं बढ़ाए यहाँ, अगर हमार चले ना तोहरे बोकलवा उधेड़ देई। जानू, जब देखा तब तू तैयार भई है। अरे अम्मा, अब चुप रहा तू, का जनी का अबे गए नाही, तू इतना बोले लगा, तू बैठी रहा, हम खुदे चली जाते हैं यहाँ से। यहाँ बता, जब देखा तब रोज इनकर, आज एकर ले जात ही, आज ओकर ले, रोज इनका टिकुली सेंदूर कम भा बाटे। रोज पता नहीं टिकुली सेंदूर ले जाती हैं, चाटे पोछे जाती हैं रोज। जब देखा तब जइहाँ कतौ छोला समोसा खाती हैं, कतौ गोलगप्पा खाती हैं। अरे राम रे। इहे गोलियावत कहे, गोलियावत गोलियावत थक गए। अरे राम रे। गोड़ हाथ बहुत पिराला करत करत। का भवा? कुछु ना अम्मा, इहे गोलियावत रहे, गोलियावत गोलियावत थक गए, बैठ गए। तनी के आए रहे तोहरे लगा। नहीं चल तू चाय वो बने दे तू। अम्मा देखा दिया इतना देर से गोलियावत गोलियावत हमार गोड़ हाथ पिराए लगा, अब जा उनका कह दिया। अरे वो सजी बजी यहाँ हो जात यहाँ बाजार। का करे बाजार जात हैं रोज? का जानी, कहिन कि हम जात ही बाजार, सजी बजी बैठी यहाँ आराम से। अच्छा, जाए दे, जाती हैं तो जाती, हम चहिया बनाए लावे। हाँ। रह दे, हम इनके तो सब रोज जब देखा तब रोज बाजार, रोज बाजार, का जनी का खरीदे जाती हैं। देखा अम्मा, हम उनके कुछ कह नहीं सकी, ना उनका हम कुछ बोल पाई। का मतलब है हमका केहू के बारे में कुछ कहे का? हमार जौन काम अपन करते ही, उनके जौन काम है वो करत का ही। उनका कुछ जनाबो ना करते कि करे के उनका तो तू ही बोल सकत हू ना, हम तो नहीं बोल हम का बोली, हमका सेटबे ना करती हो। कहत यहाँ कि का कहत जाब, का करबू, जाब बाजार। हम कहे जा। बहुत जोर गर्मत है। कहे चला तई चाय बनाई जा, कहीं हमार टाइम ना है ना चाय वो बनवे के। जानू? हाँ, वो का बनाई है? हाँ, कहीं हमार चाय बनवे के टाइम ना है ना, जा उनका कह जा बनाई दे चाय। ठीक है, हम जल्दी चहिया बनाई। हाँ, चला बनाओ। चला बनाओ तई पी।